मेहरारू। तो काहे नहीं देवे मेहरारू? तो भैया, मेहरारू फिट रही उनका, हमरे मेहररुआ। हाँ। हाँ, हमार ओकर नाई बैठा रहा, तलाक होबे रहा, तो हम कहन वहीं चली जा, हम पैसा लेके खेतवा लिखवाई दिहन। हाँ। अब वो कहा थी हरामिन कि हम रहबे, तो हमको में भगाई। कैसे हमार जिंदगी कटी बताओ? जमाने पर मेहरारू मर गए, अब 10 साल बीत गए, अब कैसे जिंदगी कटी हमार, आय? बप्पा। का? यह का करत हो? का करी थे? हाँ। देखान ना है का करी थे? अरे तो हमरे देखात दतुइन करत हो तो चाहवा काहे नहीं बना, हमरे भूख लागे। मने तोरे हथवा में पोलियो मार दी सी। तो चली हम चाह बनाई तोहरे आछत। मने हमरे आछत, वो जवान होइगे तो तू एका नहीं कह सकते हो? अच्छा, एकरे दाई जवान हम। और मैं ब्याह कर गए, हम बहिना नाबालिग बाटन। तू सार जवन सोचत हो ना, हाँ। वो दाल इतना आसानी नहीं गली। अबहीं 10 साल इंतजार करो। 10 साल? हाँ। बुढ़ाए जाबे तब करबो। बुढ़ाए जाबो? हाँ। मने कौने एंगल से तू बुढ़ाए लगे? नहीं, ये लगनिया में कम से कम 50 मिलाए है। कुल मोटरसाइकिल, कोनो बोलेरो दियत रहे, कोनो चौपहिया दियत रहे, तू सबका रिजेक्ट कर चला गए हो, कैंसिल कर चला गए हो। ई कौन उतीरा हुआ तार? अरे, जब हमारी इच्छा होई तब करबे, हम तोरे कहे कह दिया अब। हमरे उम्र के लड़के दू दू लड़का के बाप बन गए। और भाई हमार अच्छा, जाओ, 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 चावा बनाओ, यहाँ नौटंकी ना मारो। हम चाय वाय नहीं बनाए, चलो तू बनाओ खाना। तब हम बनाए ना, तू खाओ, जाओ। तो तू नहीं बनेबू? नहीं बनेबे। तो तू कौने चक्कर में हो? अब ना तू आपन हमार हुए जो बियाह, ना कुछ बताओ यार। का तोहरे मन में चलत बाटे? अब हमरे मन में जौन चलत हम तुहे ना बताए पइबे। हाँ। जब वो हो जाई, हाँ। तब तुहे बताए कि हम काव चाहित है। और जाओ इसे। का मिसाइल कहूँ बनावत हो कोनो रूम में धई के कि जब बनाए होबे तो देखइबो? बकचोदी करबे कि जाबे ऐसे? बकचोदी करब हम। बकचोदी करे ला करत हो तो काहे ना करी बकचोदी हम? का बकचोदी हम करी थे? न तोहरे नहीं देखाते कि हियाँ लखा लड़का तोहरे सामने खड़ा है? तब का करूँ, का फिर से डाल ली अपने अंदर में? तू सार निहायत छिनरा होबो, पक्का बताए थे। तू जहाँ मेहरारू देखा तो वहीं बैठ के घंटा घंटा ओकर बतुइहे न जानी का हो। मेहरारून से बतवाए तू का काम मिले थे गौवन के? हमार मन में जब मेहरारू ना आई, हाँ। तो हम चाहे जौन करी। अच्छा, दूसरे मेहरारू के सामने तू 2-2 घंटा बैठ के बतुआबो? नहीं तो बतुआते तो है ना, और कुछ तो ना आई करी थे। हमरे मोबाइल पे कहूँ दोस्त का फोन आया तो हम कनपटिया कनपटिया पात हथु कि कोनो बिटिया के तो नहीं फोन रहा। अरे तो बाप सब हर लड़के के ऊपर कंट्रोल रखत है, हमहू रखी थे। नहीं तो हम बाप के ऊपर कंट्रोल रखी थे, काहे से तार हद से ज्यादा छिनरई बढ़त जात बा। तू हम्मे पैदा किया है? लागत तो ऐसे हम्मे है कि तू हम्मे पैदा किया ना है, हम लागत है दूसरे के लड़का हुई। भग सारे रे, भग, भग, भग। कटे रातें, कैसे कटे वो दिन, तुम आ जाओ मेरे सनम। और काका, का हाल है? ठीक है बिलान दास भैया, और का हाल है हो? बढ़िया है। कहाँ रहे हो? अरे ऐसा हम सोचे कि जाई घूम टहर आई, बहुत दिन हो गया। नहीं, नहीं, बहुत बढ़िया काम किहो भैया, चला आओ। ये चलते दुबरान जात हो, खाना पानी नाहीं खात हो लागत सही। का करी यार, बड़ी टेंशन रहत है। हाँ, हाँ। अब तू अपने दिल के बात बताई कि मेहरारू उहरारू नाय रहत ना भैया, तब रात वात इतना आसानी से कटत नाय, वही कुल के टेंशन में यार झुरान जाइत है, का करी? हाँ, उहो ना, ओकरे बाद खाना पीना टाइम टाइम से मिलत ना होई। तब? अंचक पंचा बनाए कैसे खाए लियो, तो कब्बो खिचड़ी बनाए लियो, तो कब्बो कुछ। अब सझवा के ऊ बनाए रहे हम, तहड़ी। अच्छा। और वह खा के सोई गए। अरे तो अपने लड़कवा से कह दिया करो बनाए दिया करे। वो दर निकम्मा है बाबू, कोनो काम नहीं करा चाहत। अरे एक दिन हमरे रिश्तेदार रहे ना, हाँ। तो उन्हों कैसे मेहरारू जौन है जवानी में एक्सपायर हो गए रही, हाँ। तो दूसर बियाह कर ली। तो अब सुखी जिंदगी। लड़का उन्हों दो लड़के रहे जवान जवान। अच्छा। हाँ, तब जैसे कई लिहिन, दो रोटी के सहारा हो गवा। हाँ। हाँ, तो कई ना ले, तो तुहू कह लो काका, हम तो कही, कहूँ उम्र चला गया वहीं रहा। देखा था जींस पैंट और बुशर्ट पहिर के घूमी था। तब? कि कौनो लंग से जुगाड़ लाग जाए, तो ना हो तो कहूँ उम्र जुगाड़ लगा दियो। हाय। कैसे? कहाँ? एक ठो ई मेहरारू ही, हाँ। ओकर मर्दा मर गए रहा। अच्छा। और ओकरे लड़के बाले ना है, अकेले ही। हाँ। और वही जंगलवा किनरवा रहत ही घर बनाई के। अच्छा। तो एक दिन वैसे हम जात रहन, तो बातचीत भई, तो हमसे कहिस रहा कि जैसे कहूँ हुए तो हमें सिर्फ रहे के मिल जाए, जिंदगी कौनो मेर पार हो जाए बस। सही हो? तब यार अब हमहू तो वैसे चाहिए, हमरो जिंदगी कौनो मेर चल जाए। तो कहा तो वही से बातचीत कराई दी, फिर से कह लू। तू कह लियो भैया। हाँ। अब हम लड़के वड़के के ऊपर विश्वास नहीं कही था। काल अरे लड़कवा कुछ कहा ही ना तुम। का कहीं ऐसा? उन्हें जो मैं फटकारब ना, हाँ। कि वो किनारे ना हमरे। तो वो तो तहार जिम्मेदारी, हमार कुछ हम थोड़ी। उन्हें झेल लिया भैया। तो कहा तो हम जाई बातचीत करी। जाओ यही लागे। हाँ। और खर्चा बर्चा जौन लागी वहो बताए दिहो हमें। खर्चा हमें वो पहले बताइस रहा। हाँ। असल में ओकर चीज बरन सब बिकाए गवा। तो कह रही जैसे सदिया करी है तो पैसा पहले दे दियो, खरीद लियो कुछ। तो वोका तो हम करबे करब यार। 1.5 लाख रुपया बताइत रहा। 1.5 लाख? हाँ। बा, तो 1.5 लाख जानते हो हमरे कौन खर्चा है, का जाने कितना रुपया हमरे यहाँ। तब तू व्यवस्था करो, हम जाइत। बैंक यही लागे हम वहीं जाइत है, तू चला जाओ बैंक का। हाँ। और पैसा ले आओ और दे दियो और जुरते ही जोड़ी जोड़ा मिल जाए तो सबके। ठीक है। ठीक, ठीक काका, ठीक। ठीक है, अब ठीक आई, अब रात बढ़िया रंगीन हुई, बहुत मजा आई बाबू। ई का करती बलटोरवा? गाँड़ मराई से तोरे नहीं देखात का कहीं से छर्री बटोरी थे? ई छर्री उर्री छोड़ो तुम। हाँ। ई जौन पूरा बालू देखात है, हाँ। एका पूरा चाल डारो। अच्छा। और घर प्लास्टर हमें करावक है। हाँ। और रंगवावक है, एकदम चमाचम करे है पूरा घर। अच्छा, अच्छा लागत हमरे बियाह के बारे में सोच लिहो। बियाह के बारे में हम नहीं सोचन है। हाँ। हम बहुत बड़ा प्रोग्राम ठाने हैं, ठीक है? का माइकल जैक्सन का बलैबे हो का? अब ओका जानी पइबो कि के आई। तो कौन जरूरी है घर प्लास्टर करवावे का भाई, हम नहीं जान पाए। खड़ा रहूं रहबे रे। नहीं, हम खड़ा रहूं रह लेबे। जब हमार बियाह शादी बहिना भवा, जब हमार नहीं हुए बियाह शादी तो कर 2 महीना पहले कराओ जी कि घर चमाचम नवा एकदम रहे। अच्छा चलो ठीक है, तू एका चलो हम जाई था बैंक पैसा निकाले। किस पैसा? अरे अब हमें काम है तब हम तुझसे पूछब कि का करे जाई था पैसा निकाले। तो कवन जरूरी है पैसा निकाल के, अभी घर 20,000 धरा तो है। अरे 20,000 में ना हुई, हमें ढेर पैसा काम है। हाँ। तो तू करो अपन काम, हम जाई थे। ई सार सठियान तो ना जात है दिने दिन हो, कहूँ पैसा निकाला जात है, कहूँ घर प्लास्टर करवात है। आखिर कर मन में चलत का है भाई? कुछ दाल में काला लागत है हमें। पता नाई कहाँ रह गए, कहीं कहीं आओ खड़ा हम तब से उतई नाई है। हाँ। भैया। हाँ काका। आ गया। ये का हुए? पैसवा हो। तो बैंको निकाल लाए हो? अच्छा, अच्छा। तो कर कितना है? जितना कहे रहा। 1.5 लाख है? हाँ। अच्छा, अच्छा, तो ओमे एको रुपया कम ना चाहिए? ना, 1 रुपया नहीं कम है बाबू। अरे, वो काका गए ना, ना? हाँ। बतिया भई रहा। हाँ। तो कहत रही कि जैसे 1.5 लाख तो देते ही। हाँ। हमरे आगे पीछे केहू है ही ना है। हाँ। अब जाई काल का हमें भगाई दिए हुए। नहीं, तो हम कौने दुआरे जाबे? अब हम तुहन कौन में दिखाई दे, मेहरारू भगाई बे भैया। अरे हम जानी थे काका, तोहरे में नाई कसर है। हाँ। लेकिन आदमी हुए, मेहरारू हुए, अब कहत ही ऐसे, कहत ही ऐसे हम केकरे भरोसे चला जाई, तो हमकन हमार जिम्मेदारी है। हाँ। तो कहते हैं जब वो भगावे लगे तब क्यों ना काम आई भैया? तो कह रहे हैं कि जैसे सदिया हम ना कह पाए तोहसे। अरे यार, तो कौनो दूसरा जुगाड़ और लगाओ भैया, का कहा चाहती हूँ? कहा नाई चाहती, कहत रही। का? कन के जाने उचित पड़े कि ना पड़े। बताइबो? जैसे कह रहे कि 2 बीघा हमरे नौवा लिख दिए अगर, हाँ। तब होइ जाई काम। सही हो? हाँ। अब ये हमें ना लिखाई। हाँ। तत्काल में लिखत, हम तो कहते कि समय के जाओ लिख दियो। मतलब लिख देबे तब आई है? हाँ, लिख देबो तब आई। यार, तो ब्लड प्रेशर कुछ बोले ना। का ककर सारे के यहाँ बताओ, जब वो ब्लड प्रेशर या प्रेशर या के यहाँ। हाँ। लिख दियो पहले, और मेहरारू घरे चली आओ तब बताओ। वो ठीक रही। तो चल पूछत हो तू? हम हुए तहसीले पर मिलब तुहैं। हाँ। जैसे भाई कै बजा है? रुका रहा, टाइम में देखा दियो। हाँ। अबहीं 10:30 बजा है। हाँ। वह 2-2:30 बजे हम मिलब तहसील, अब हम उनका लेके हुआँ आइत है। हाँ। और लिखाई लियो, संझा के आओ। और फिर सुबेरे तोहर मेहरारू तोहरे घरे हो जाई। वो ठीक रही। हाँ। अच्छा तो ठीक है, हम जाइत है। जाओ तैयारी बना के आओ, रुको, लिखौनी जौन पैसा लागी, हाँ। वो व्यवस्था कहूँ कइ लिहो, 20,000 रुपया लागत है। 20,000 लागी? चलो ठीक है, अब जाइत है बैंक वाले से कह दी था, दे दी। ठीक, ठीक, ठीक है। बिजउआ वाले सारे नाहीं आए, बैंड बजो नाहीं आए, और बिलान दास कहिन हम आइ जाबे आधा घंटा में काका। अब 1.5 घंटा बीत गए, पता नहीं कहाँ रह गए, कब से अगुअरी थे कि आवे फट से लेके चली घरे। का बताइला, फोनवे अच्छा ही चक्कर लगाई। हेलो, बिलान दास भैया, अरे का भय बाबू? अरे लइके अइबो नाहीं वन्ना है। मेहरारू का हमरे बाबू? अरे भुलाई गयो भैया, भाई खेतवा लिखन। अरे बेवकूफ वकूफ हो बिलान दास। अरे हमरे मेहरारू, जेका तू अबहीं फिटियाए रहा, खेतवा लिखे ना, पैसवा दिहे ना, 1.5 लखवा। अच्छा, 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 वो नहीं, वो तो हमार मेहरारू है भाई। तहर मेहरारू हुआ है? हाँ, वो हमारे मेहरारू है। मतलब, हमार उनसे जमत नहीं रहा ना। हाँ। अरे तो चूतिया उतिया हो, तो यही मेर करे के चाही भैया। चलो ठीक। हाँ। चलो ठीक है। हाँ, हाँ, चलो ठीक है, तो ना आई है तो उ खेतवा हमार और पैसवा दइ दियो बाबू, आपन राखो मेहरारू, हमें का करे? ना, यही में ना करो बाबू, नहीं तो बहुत टेंशन हो जाई हमें। अब खेतवा? अरे, जौन खेतवा लिखल है भाई, कल यहाँ बाबू सजवा के। नाही, यही में ना करो भैया, नहीं तो यार हमरे ब्लड प्रेशरवा का का हुई बाबू, हमार काम। ये बहुत गलत काम करत हो बिलान दास, हम बता दी था भैया। अरे चूतिया उतिया हो का? अरे बप्पा, ई दुइ दिन से तू कहाँ गायब बाटू भाई? कहूँ ना है यार, ऐसे घूमत रहन, का बताई। मने तुका घर द्वार से अब नाहीं मतलब है, हम दुइ दिन से अगोरित है, ना राती में घरे आयो, ना यजुन घरे आयो, बैठा हो हियाँ पेड़े तेरे छाहात हो, ई कौन उतीरा हुआ तार? अब तुमसे का बताई? का बताइबो का? अय्यासी करो और का करबो? कवन अय्यासी करी था यार हम? नहीं, अय्यासी तो करत हो न, कि नहीं करत बाटू? अरे का तू हम देख लम, कुछ ना कही यार, अब का बतावे लायक अच्छा, ये बताओ, इतना तहार चेहरवा काहे उतरा बाटे? केहू के मर्डर उर्डर कइ दियो है का? कुछ ना, हम कह दिया ना भैया। हाँ। अब हम अकेले छोड़ दियो बस। तो बतिया तो बताइबो का भवा है? नाहीं बतावे लायक है बाबू। ऐसा कैसे नहीं बतावे लायक है? हमसे बताइ देबो तो छोट हो जाबो। तो ले सुन। हाँ, बताओ। बिलान दसवा ई हमसे कही रहा, हाँ, कि काका तुहें खत्ती मेहरारू ले आई। तब? तब का भवा, तुहें कहे ना रहा कि प्लास्टर करवा लियो। हाँ, हाँ। तो वही प्रोग्राम में हम रहे। अच्छा। अब ओका हम 1.5 लाख रुपया वो बैंक में निकाल के दे दिहन और 2 बीघा खेतो लिख दिहन। तब? और भाग गल, बिलान दसवा लइके भाग गए मेहरुआ कहीं, हम वही के मेहरुआ रही हूँ। अरे बाप रे बाप, अपने जमनिया में हमें भीख मंगइबो का? अब का करी बच्चा? मने तू का एक चक्कर हमसे पूछे के चाही कि हम मेहरारू लाई थे तो हमहू कुछ सजेशन दीत। अब तू अपने मन के 2 बीघा बैनामा कइ दियो यार, 10 बीघा में कि 8 बीघा बचा। तो का करी? मेहरारू नहीं पायो और 1.5 लाख रुपया हो गवा। अरे तो हम सोचे ना कि लइके अइबे, तुहें सरप्राइज देबे कि तहार अम्मा आई गई। सरप्राइज देहे सार बाप होई के, सरप्राइज देहे हमें। मारी सार रांड कहीं सरप्राइज देहे हमें। के कह रहा तुका मेहरारू लाओ कहीं उम्र में? मने हम यही रड़ुए बैठा बाटे, हमरे बारे में सोचे चाहिए कि अपने बारे में तुका सोचे चाहिए? अब गलती तो होई गई भैया। गलती होई गई, गलती होई गई। मने 4 दूनी 8 लाख हूँ और 20,000 लिखौनी, 8,20,000 और 1.5 लाख हूँ, लगभग 10 लाख के गांड मार दियो चुरते। और हाथे कुछ ना आवा। कुछ ना आवा। तोहरे से बकचुआ जैसे दुनिया में रहे ना, तो ऐसे बर्बाद हो जाओ, लूटे वाले लूट के लेके चला जाए होशियार बनी, ठीक है? तो अब कहाँ धस जाई हम? तो उनसे कहो नहीं कि पैसा हमार वापस दो, खेत वापस करो। कहे न ओसे। हाँ। वो कुछ सुनते ना, कहता हमें का कुल ना जानी। तब का जानी, अब बैनामा कह दो तो तू वापस करी तब तो पैबो, वो का कुछ कही तो नहीं सकत बाटू तू। जाके चक्कर तहीं हाथ गोड़ जोड़ ले। अब जाइत है, लेकिन अब गलती तो करबे किहो, लेकिन अब आइंदा 2 बीघा गवा तो गवा का चलो जाए दो, कौनो बात ना है, बाप हो एक कुछ नहीं बोले थे ना, अब तो का फांसी लटकाई दी हम। और आइंदा दोबारा मेहरारू बारे में अपना सोचो का बताई दी थे। अब होइगा जौन होए के रहा। लावे खोई तो अब पतुआ लेके आयो। ठीक है, जा। जाई हम बिलान दास एक चक्कर मिल ली थे, अगर मिली है तो ठीक है, ना मिली है तो ठीक है। अब वह है, ये हाथ है और का है? बकचोदी करत हो दुनिया। पता नाहीं कहाँ ट्रैक्टर वाला रह गवा साला, आवत तो जल्दी जोत देत, काल हम बोआई निकल जाइत बम्बई, न साला परपंच हो जाए कौनो बात का लेके अब्बे। ओहो बिलान दास, ई बताओ हमार बप्पा चूतिया बनावे लिए तू का मिले रहा? के चूतिया का बनाने हो? नहीं, तू कहो रहा कि मेहरारू तू का लाइक देबे, 2 बीघा खेतवा बैनामा करवाई लिहो। तो ई बताओ पहले, हाँ। जब हमसे कही ना, हाँ, कि हमें मेहरारू अरे लावे के, तो भैया हम कह दिया ना कि तुम्हें दवाई दे मेहरारू। तो काहे नहीं देवे मेहरारू? तो भैया मेहरारू फिट रही उनका, हमरे मेहररुआ। हाँ। हाँ, हमार ओकर नाई बैठा रहा, तलाक हो बे रहा, तो हम कहन वहीं चली जा, हम पैसा लेके खेतवा लिखवाई दिहन। हाँ। अब वो कहा थी हरामिन कि हम रहबे, तो हमको में भगाई दी भाई। ना तो एक काम करो, अपने मेहरारू से ही कह दियो ना, हाँ, कि 2 बीघा वापस कर दियो, 1.5 लाख धई लिए। वो तो ना वापस हुई बाबू। कैसे ना वापस हुई भैया? नाई हुई, उन्हें भेज देन, कल ही फ्लाइट से गई, अब काल हमहू निकरी था। ई तो भैया बकचोदी वाला काम तू करत बाटो यार। देखो, ऐसा है ब्लड प्रेशर, तुम्हें जय झांट उखाड़ के उखाड़ लियो, जब सार वो लिखी ना तब लिख गए रहा, वैसे ना लिख गए रहा, जाओ जो थाना प्रशासन करे को कह लियो, लिख। यह तो दुई नंबरवा कमवा कइके तब स्कॉर्पियो फॉर्च्यूनर मोहरो खड़ी है बाटे, हम जान तो करित है, दुई नंबर करित है। तो ऐसा तू अनपढ़ गंवार मने का फंसाए के तू लुटबो? वो गंवार रहे। तब और का? बूढ़ हो गया, सार का मेहरारू चाही। तो उनका सार का तो नाहीं सोचे चाही, मेहरारू चाही, लेकिन तो वही जैसा कदम उठाए लीन है, तो तुका तो समझावे चाह रहा है यार। जे गलत कदम उठावत है, हम तुरंत फायदा उठाए लीत है, सीधी सी बात है। का कर गलत कदम उठाए, तू काहे नहीं रोके रहा उन्हें? अरे उनका हम 50 चक्कर रोके नहीं भैया कि ये कुल चक्कर में ना पड़ो मेहरारू और सारा गलती तहार है ब्लड प्रेशर, तू उन्हें समझौते हो ना, का करे हमरे फंदा में आए हुए? अरे यार बिलान दास, उनका हम बहुत चक्कर समझावा है कि पतोह लावे का कोशिश करो, अपन मेहरारू लावे का कोशिश ना करो ये उम्र में। हाँ, लेकिन मैं नहीं माने। तब ठीक है, जाओ उन्हें समझाओ। अब उनका समझान बहुत भैया, काम करो, हाथ जोड़ के तोहरे आगे, 2 बीघा वापस कराई दो भैया, दुई मना लात जूता खाबे हो का? देखो भैया। मिलाई, फोनवा मिलाई कि बैनामा हम करवन, हमार जमीन पे यहाँ है, जोते करवा कथे। तो यार, तू हमरे खेतवा के लगे खड़ा होके का करत हो? जब यह खेतवा लिखा है, तब करब का? हम जाई थे गन्ना लिखवाइबे के हो रहा, तो गढ़वा वाला लिखो, तो तू मेन खेतवा हमार लिखवाई लियो। तब मेन खेतवा के बातें भई रहा, हम का गढ़वा गुड़ैया का करब? गाड़ी में खोसब कहाँ? का सारे अपने बपवा के ऊपर इतना रिस लागत है कि खड़ियाए को सीना में चार गोली मारी, ठाए ठाए बस। खरीदबो, बेचबे रहन। गांड मारे के हम यार, वैसे तो 10 लाख के गांड मार लेओ का तो खरीदबो। तो खरीद लियो, 10 लाख दे दो, खरीद ना लियो, तो तहार खेत तहार हो जाए। हाँ, 10 दूना 20 लाख खरीद, अपने खेतवा फिर 20 लाख दे के खरीदी, हम इतना चूतिया बाटेन हम। तब भाई, एक ऑप्शन अगर खरीदे को खरीद लियो, नहीं तो हम तोरे देखो भैया, अगर ना देबो, खेत वापस करबो, तो हम जाए थे तहरीर देबे थाने पे यहाँ। तू तहरीर दिहे ना पैबो, बैनामा लिख गवा है, ठीक है? बकचोदी ना करो, चाहे जवन कराओ। के मेहरारू अभी खेतवा, हाँ। खेतवा जेकर ये तोरे झगड़वा ना चलत है, मारपीट, हाँ। वका लिखे जाए थे बगलिया, अरे रोज, भैया, वका ना रोज यहीं से ऐसे उठा फरवा खट, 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 खट मेढ़िया काटी। अरे भैया, तू दुनिया का लिख दियो, लेकिन वका ना लिखो, नहीं तो हग्गम मुँह तो भाग जाओ, बकचोदी ना करो बस, ना हम तो लिख दिया बाजिन। हम तुका कुछ ना कहब, तो भैया 1 बीघा चाहे हमारा और ले लो ना, लेकिन वका सारे तो चलो लिख दियो 1 बीघा और। अरे हम यार उदाहरण देना भैया यार। हाँ। वका सारे ना दियो भैया, नहीं तो रास्ता में हमार गन्ना को ट्राली कैसे आए जाई बाबू? तो ऐसा है, हाँ। हम जाए थे लिखब तो ना है। हाँ। और तू, हाँ। एका पूरा हमार खेत जोताए के, बोए, गन्ना बोए, फोटो खींच के भेज दियो बम्बई, हम देख ले बोए के कि ना है। ठीक है? जाओ भैया, जाओ भैया। गरजिया पर गदहो का बाप कहे के परत है। ई सार बपवा इतना हरामी है कि का बताई, मेरे कहते पकड़ के चेचवा सारे का दबाए दी जोर के मर जाए। बताओ, 7-10 लाख के गांड मारी चल गए, अब बेइज्जत भैन दुनिया भरे, अब इलाका भरे, हम जहाँ जाब, जहाँ, कहे रे बप्पा तो 2 बीघा मेहरारू चक्कर में लिख दी, गांड मरवाए ली सार, बताई का बताई भैया, कुछ समझ में ना आवत है। तो हेलो दोस्तों, नमस्ते, का हाल चाल है? उम्मीद है कि आप लोग ठीक होबो। उम्मीद करत होबे कि वीडियो आप लोग का बहुत अच्छा लाग होई। अगर अच्छा लाग होई तो भैया वीडियो का शेयर कर दियो और आईडी पर नवा हो तो सब्सक्राइब कर लियो, ठीक है। और वीडियो कम लेंथ के बना रहा तो हम सोचा कि थोड़ा पीछे जोड़ दिया, अपन बोल बोल के डाल दी। तो आप लोग का वीडियो डेली अब मिली देखे के यहाँ। और तीसरिया हमार वीडियो आई परमानेंट अब, क्योंकि जो कुछ भी थोड़ा बहुत दिक्कत रहा सब सॉल्व हो गए मामला। तो आप लोग वीडियो में हमेशा बना रहो, आईडी पे एक्टिव रहो। जब भी हम वीडियो डलबे तीसरे दिन आप लोग के पास तुरंत पहुँच जाई। और देख सकत हो अपनी छत पर खड़ा है और धूप बहुत ज़्यादा है। वीडियो शूट करके जस्ट आए हैं, जस्ट एक क्लिप आप शूट करित बाटे अभी वाला, ठीक है। तो आप लोग ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करो, वीडियो का शेयर करो, वीडियो का पूरा देखा करो। आप लोग वीडियो का थोड़े के देख के भाग जात हो, फिर भी कहानी समझ में ना आवत है। तो उम्मीद है कि पूरा वीडियो आप लोग देखबो, ठीक है, दूसरा वीडियो पूरा देखबो और सब्सक्राइब करबो, लाइक करबो, शेयर करबो, कमेंट करबो, ठीक है। तो आप लोग ऐसे प्यार दुलार आशीर्वाद बनाए रहो। और बीच बीच में कभी कभी 8-8 दिन पर हमार वीडियो आवा है, आप लोग जानते हो, तो अब यही मेरे का ना होई। अब हमार वीडियो टाइम टाइम टू पड़ी। तिसरिया जैसे बिलान दास के आवत है, बिगाड़ू के आवत है, वैसे अब हमरो तिसरिया वीडियो आई और लगातार आई। तो आप लोग सपोर्ट आशीर्वाद ऐसे बनाए रखियो। कोनो प्रकार के दिक्कत होई तो कमेंट में बताओ, या आप लोग का कोनो कहानी बढ़िया है या कोनो भी टॉपिक पर वीडियो आप लोग देखा चाहत हो तो कमेंट कई दिन करा करो। रिसर्च कइके वह टॉपिक पर जरूर हम वीडियो बनाई, आप लोग का दिखाई, ठीक है। तो आप लोग कमेंट जरूर करा करो। कमेंट करे से हमें ई पता चलत है कि वीडियो हमार कितना अच्छा रहा, कितना अच्छा ना है, ठीक है। तो आप लोग वीडियो देख लेत हो, बाकी कुछ सजेशन देते ना हो, कुछ बतौते ना हो, कमेंट करते ना हो। वैसे एक आध दो जने कमेंट कर देते हैं, बाकी और तो हम तो कहते बहुत लोग कमेंटवे नहीं करते हैं, वीडियो देख लेते हैं। तो कमेंट करब बहुत जरूरी रहत है। हमरे सबका पता चलत है कि वीडियो हमरे सबका कुछ चेंज टॉपिक पर बनावे के चाही कि ऐसे जैसे चलत है ऐसे चले दिए के चाही कि कुछ हटके करे के चाही। तो आप लोग कुछ ना कुछ सजेशन दिया करो, ठीक है। तो चलो ठीक है, बाय बाय, thank you, धन्यवाद।